ई अजय मनकापुरिया के पास वीडियो भेज दिहो भैया, ज्यादा से ज्यादा। अरे, हमरे लगे भेजे के जरूरत नाई है, हम वीडियो खुद देख लीन करित है, ठीक है? अजय मनकापुरिया हो, सुधर जाओ, ज्यादा दिमाग को ना लगाओ। का वीडियो बनावे कि रीना दीक्षित के लड़का भवा है? अरे, वो हम नाई कहत रहेन, अरुण मनकापुरिया कहत रहे, ठीक है? तोका ज्यादा पता चला था कि मेरे लड़का भवा है? यकीन हो तो चला हमरे घरा देख, जो हमरे लड़का होत तो हम अतना सजी वजी तैयार ना होते, ठीक है? हाँ, वो तो लागत है, लागत है आज इन सुहाग रात मनाए का ही। और दिमाग ठंडा करके वीडियो बनाए हो ना तो चापम मने जातो देखो तो। हम्मे ना धमकी दियो इतना, तोरे धमकी का हम नाई डराइत है, ठीक? अगली बार से हमार नाम लेके वीडियो ना बनाए, पूरा दुनिया के नचाओ कुदाओ, मगर हमरे नाम पर वीडियो ना बनायो। अजय मनकापुरिया, बस। तो दीक्षित हो तो हमहू चौहान होई, ठीक? अरुण मनकापुरिया की तरफ से 500 के पुरस्कार आवा है और कहा था इनके बहिन का फिर नचाओ। जा रे। दोनों मिलके तुम्हारी जिंदगी नरक कर देंगे।